का करे हमरे घर में आया? लूटे ही। का लूटबे रे? लूट ली। रुक जा, रुक जा, तोहका बताई का लूटबे? हाँ भाई, तो हम खतरनाक भी डाकू। और का जानता है, ऐसे लुटा दे तोका हम घर दुआरा पे। तू रे हुलिया, हुलिया मारे यहाँ। सोच कर कटैया पिरा दिया। सोच करता ही सरदार। अरे माई रे, अरे सीधी कर रही है, पेड़ कहीं नहीं है। अच्छा तू ऐसे रहा दे, तू ऐसे रहा दे। कहो जग्गा। हाँ सरदार। वो दिन तो यार धोखा खाए गए रहे अपनो सब। हाँ। माल लाया, दूसर कपड़ा वाला बोरी उठा लाया। सही कहा था। ना? हाँ। लेकिन जान ले, ओकर माल लूटे कहाँ हम तो इनका। हाँ, हाँ, यह सही कहा था। हाँ, ये बतावा। हाँ। अबकी चला फिर प्लान बनवा जाए। हाँ। अबकी सही वाली बोरी उठाया। हाँ, हाँ। हाँ, और ये मिले रास्ता में, पेल दहनी पुरिया जोन हो देखा जाए। ठीक है। चला जाए? ठीक है। चली? ठीक है, चला। बोलो माँ भवानी की। मनोज, हाँ जी। अपने घर में डाकू जौन है आए रहेन। हाँ, वो दिन अपन घर लूटे के चक्कर में आए रहेन, लेकिन जौन है माल नहीं पाएन। काहे बरे जानता है? दुई बोरी रखी रही, एक घरे में माल रखा रहा, एक घरे में जौन है कपड़ा रखा रहा। उन्हन कंफ्यूज होइ गएन। हाँ। माल वाली नहीं ले जाए पाएन, सोचेन एकइ माल बा, कपड़ा वाली लेके उठाए ले गएन। ओकरे बाद हुआं देखे होइहें, खिसियान खूबे होइहें। तो हमका लागत है खिसियान होइहें, अइहें जरूर चोरी करे। लेकिन एक बात हमरे ना समझ में आवत यार, केहू लागत है अपने घरे के राज डाकू से बतावत है। के जानकारी देहे है केहू जरूर। देहे है, तबे अपने घरे में डाकू आवत ओकर है। जानकारी है, तबे उ बताए होइ जाई। तबे जौन है केहू ना केहू बताए बा, और पक्का जौन है अइहें जरूर। तो अबकी हम तू जौन है पहले से तैयारी कैली, लाठी कुल्हरी उल्हरी ई घरे में रख लीन जाए। पहले से रख रहा, पहले से। बढ़िया रहा है। आ तैनात रही, जइये डाकू आवे तो उन्हन के गोड़ हाथ तोड़ के ही बैठाए दी। हाँ। तो अब एक काम करा, लाठी उठी हुआ हुई धरी है। और नजर हमरे न घरे पे है। हाँ, घरे पे है, लाठी जौन है जा तू लेहे आवा, तो यहीं धई लीन जाए, कोने चाहिए, हेरे के ना पड़े। हाँ, मान ला रात में आवे, दिन में आवे, रात में आवे, चाहे दिन में आवे, चाहे जब आवे। ठीक है, हम ले जा रहे हैं। आता भी क्या? हाँ। या, ये पाए ही दोनों। हाँ यार, डंडवा तो ठीक है जौन है, ऐसी तो, लेकिन एका काहे लेके आया यार? अब नहीं कटवइया ही। का कटबे? अरे हथवा गोड़वा नहीं काटब जब आई है तो। अच्छा, हथवा गोड़वा कटबे, हथवा गोड़वा ना काटे के है, केवल तोड़े के है, मतलब खून ऊन जहिया ना निकले, बस तोड़ तार के अंदर अंदर बैठा दे के है। तो ऐसी तो मारब तो मर जइहें। हाँ, सही कहा था। ऐसी मारब तो मर जइहें, एका रहे दा, लाठी लावा जौने से मारी कि गोड़े हाथ टूटे, मरे ना। एका का करी? एका यहीं कहूँ बगली धई दा, एका डेरवावे कामे आए। चलो ठीक है, हाँ, एका धई दे, लाठी लावा बढ़िया चौचक ठीक वाली। है, लेके आओ भैया। ये ठीक रहे? हाँ, हाँ यार, बढ़िया है यार, यार, हाँ। लाठी देखी तो, हाँ, ये ठीक रहे, ऐसी कार है, मरिए ना, उन्हन गोड़े हाथ टूटे। अब मान ला ज्यादा लंबा भागे तब हाँ, उठा तो लंबा भाग रहे, गया। लंबा ज्यादा भागिए तो ऐसे दूरे से होलियाए दीन जाए ना, बस। टंगिए हुए। चला, एका लैला अटक के गिरिन पड़ी है। कुल्हरिया लैला, हम कोनवा धरे रहे हुए, आवा। सुना। हाँ, सरदार। आज गलती ना होई केहू से। हाँ, सरदार। ई तीन नलिवा अपन डाउन घेरा यार, अबे के पेला था? सुना। हाँ, सरदार। आज गलती जिन करे। ये बिना पूरे घर में छितरा जा सब लोग। पूरे घर में घेरे क्या? ये बिना ढेर, आज पूरी गैंग गायब है ना? ठीक है सरदार। माल आज बिना खाली हाथ चलेगा ना। ठीक है। हम कमरे में जाते ही, हाँ। तू दलाने में जा, हाँ। तू चला जा पक्के में, हाँ। तू चला जा उधर ओसारे में। ठीक है। ठीक है? ठीक है। चला। सरदार, हम लोग चल जाए। तू सरिया में चला जा। ठीक है सरदार। चला। लागत आही कमरा में का है मलवा? जागत तो नहीं ना, नहीं कोनो आवे। लग गया। ए, खटिया। अरे भाग रे। अरे भाग। का बा सरदार? का भवा हो? का भवा? सरदार भागत हा, गोहरावत हा। ठीक है जी, भागत गए, भागत। अच्छा, भागा, जल्दी से, भागा। अरे, कहाँ का था? अरे, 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 अच्छा है, तो दिखात ना है। अरे यार। इतनी देर में भाग गए, और बड़ी लागत मंगावत रहा। अरे तो यार, छोट से ना मार पाउब ना। आवा जल्दी, देखिए। चला जल्दी। बंदूकियो छोड़ के चला गया। लौट आओ, हे भैया, लौट आओ, गए, हो गया। चला, ठीक है। जानते हैं, अब लौट गया। जाने हो? हाँ। अंदरवा हम ऐसे हुलिया, हुलिया ऐसे मारे यही ना। जिंदगी में दोबारा अब डाका डाले अपने अरे, हम बंदूकियो उल्टा कइ घूलत रहे। ये अच्छा, बंदूकियो ढूंढ लिया का? और बंदूकिया है। बंदूकियो मिल गया हमारे। दोबारा डाका और न डलिए। न डलिए। चला, ठीक है? फुर्सत मिली सब जने से। रहा दे, रखा है का सब अंदर? सब अंदर रखा। ये रे तै। डाकू जग्गा सिंह। का देखत या? तू डाकू है या? अरे तो वो देखात ना है ना। पहिने है करिया कपड़ा, टिक्का यही जो है। हाँ, देखत तो वही टिक्को तो है। तो का करे हमरे घर में आया तू? लूटे है, लूट ली। का लूटबे तू? लूट लेत ही। लूटा। चला लूटा। भाई राम रे। लूटा। अरे तू तो हमसे ज्यादा खतरनाक ही है। का भा? लूटा, हमरे घरे में लूटबे तू? ना है। हाँ? ऐसन जानता लुटा देबा पे गरम? टांग देबी है। चला जाबे जहाँ से हो बे। चल उठा का, उठा, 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 जल्दी उठा। उठा, खड़ा हो। चल। कहत ही? हाँ, बोला। तोरे पास आ बंदूक, हमरे पास आ बंदूक। हाँ। चला, हमार ताज होटे होइए, शामिल हो जाए। किथम शामिल? हाँ? किथम शामिल होइ जाई? जमे के ना हमार ता मतलब होटे। नाही, हमार ना जमे। बहुत ठीक लागत यार। अब चला, हमरे साथे तो का, हमरे साथ तू हो जा होटे, डाकू बन जा। हमार ता जमबे न करी। काहे? नाही। चल, हम उकर देब ना, जमाए देबे। कैसे तू जमा देबे? अरे चला, तोका उकरी जोट बताई। कट्टन। कैसे विश्वास करी? अरे हमरे पास, हाँ, हमारे यहाँ सरदार रहा हमरे। चला अपने सरदार से मिलावा। चला। चला। No, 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 no. लागत आ खदेरे हैं। यूं घुसुर गई का? ओ सरदार, हमने भागे कहाँ गए ना? देखा तो अगुआ, अगुआ आए नहीं। ठीक है जी, वहीं देखा का तो बाटे। हाँ, देखा। सरदार, तू कहाँ है? मैं वो लिया ना। अरे सरदार, नहीं कर रहा। अरे सरदार, का हुआ सरदार? अरे, अरे, जहाँ लूटा करे, बहुत मार मारे। कितना मारे ने? 20 लाठी मारे हैं, कटिया, सुइया रे। मेहरारू मारिस कि मनसेधू? अरे मेहरारू नहीं रही, मनसेधू रे, हुलिया, हुलिया है मारे यहाँ। अच्छा। सोच कर कटिया पिरा दिया। सोच करते ही सरदार। अरे मार रे, अरे सीधी कर रहे हो, तेल कहीं नहीं। ओ, अच्छा तो ऐसे रहा दे, तो ऐसे रहा दे। ठीक है सरदार। गुड़वा से बहुत पिराता, बहुत मारे हैं। अच्छा सरदार। हाँ, मीज, मीज, मीज। हाँ सरदार। हाँ सरदार। जग्गवा नहीं देखा था, जग्गवा कहाँ गा? सरदार तो साथ है, जग्गो तो रहा ने। अरे वो दूसरे कमरा में ओलिया रहा ना, नहीं का अबे? अबे ना आई, देखावत होई। अरे राम रे, देखा आउते होए। हाँ सरदार, कतो आउते होइए भाई। हाँ। सरदार, ई नलिए का होई एमन के? ई लटकी रह के पिछुआ हमरे, नलीवा निकाल के हुलत रहन हमका। इतना मारे रहन तो का? आउ बहुत मारे न। भले पाया। हाँ। चला। पता है? जौन हमें सरदार रहा ना, जौने जातन गाँव ना, बिगर हुनत लूटे हुए अउते नाही, चाहे एक टाइम खाना तारे नवे मिलाए। का ठीक है? बिना लूटे आवत हन कि पीट खुदे चला आवत हन, अब तो चल। ये उनका पीट दे, वो यहाँ डाकू, उनका पता है का वह नाम? डाकू मुत्तन सिंह। ठीक है? कवन खटमुत्तन सिंह? उल्टा पुल्टा जो जिन बोले, चाप दे बंदूकिया ही है। अच्छा चला। चला चल हमारे अड्डा पे। कौने चड्ढा पे? चड्ढा नहीं, अड्डा पे। उल्टा पुल्टा ना बोले, ये देख रेल दे बंदूकिया। अच्छा भाई। चला, बहुत रेले वाला भा, हम और रेल दे। सरदार, जय माँ भवानी। जय माँ भवानी। आ गया जग्गा? हाँ सरदार। अच्छा। माल पाए ही। कवन माल? हाँ? तू समझ ना पाऊ। जौन चीज अच्छा रहा तो ओका माल कहा थे। तू अच्छा। हमहू माल हई। जाना हो जग्गा? हाँ सरदार। पहले गए चोरी करे, हाँ। हमार पैंटे उतर गया। हाँ। अब की गए चोरी करे भाई, बहुत मार खाए, खून खून के मारे ने यार। हाँ। ऐसा है, अब भाई सरदार से हम इस्तीफा देते हैं। काहे का? अब तू दोनों जने जोड़वे से आ गया है। हाँ। तू हो गया सरदार और हो गया डाकू मर्जीना। हाँ। हाँ, आवा तो तिलक कह दी। हाँ। तू हो गया सरदार। आए? चला ठीक है। हाँ, सरदार। बैठा। बैठ। तू आवा, मर्जीना, खड़ी हो, बगली खड़ी हो, बगली इनके, सरदार के। ले आ। बोलो सरदार की जग्गा की जय। जय माँ भवानी। जय माँ भवानी की।